गजब कमाई चलत है सम्मति ही, कहत है ना आपदा में अवसर। गजब। सुने हैं कि गैस देत हैं? हाँ, हम गैस देइत है। काउ काउ तोहें बनवाए के बा? सब्जी बनवाए के, रोटी बनवाए के बा। सब्जी और रोटी दुई चीज? हाँ। 200 रुपये लागे, लावा पैसा लावा। ला। गैस बाबा जा ले ले, अब बनाई के तुरंत पहुँचावा। ठीक बा। हाँ, जा ले जा। का भैया, गैस बेचत है का? हाँ, तोहें का बनवाए के बा? पूड़ी, पनीर, पुलाव। तीन चीज? हाँ। 300 रुपये निकाला। ला। 300 बा? हाँ, जा बा, गैस बा, ले ले। अब बनाई के समय से पहुँचाई जाओ फट से। ठीक है। यहाँ गाहकी के लाइन लाग, जान ला। गजबई कमाई होत बा। भैया, गैस मिल जाए? हाँ, मिले तो। काउ काउ बनवाए के तोहका? अरे, ढेर आइटम बनवाए के, हमरे खिया नात बात आई ही। नात बात आई ही? हाँ, कितने लागे? तब 1000 लइ आवा। लावा लखन, गैस मिलत नाई ने, लइके जा, बनाई के पहुँचाई जाओ थोड़ी देरी में। लइ जा गैस, अंदर से निकाल ला। भैया, गैस बेचत अहा है? हाँ, बेचत ही। दे दे हमहू के। गैस ये? हाँ, पाँच ठे लेबै कम से कम। का करबा पाँच ठी? अरे, भंडारा फाने बाटी ने। भंडारा फंडारा ना मिले, जा। काहे के? चैले बनवा, चैले पे भंडारा के पैसे न दे पेउबा। कम से कम 50,000 लागे। 50,000? और का, इतना मनई खाई, इतना खाना बने, जा तू।